अरे, कहाँ चली आ रही हो भीड़ लगा के? पेट्रोल खतम है। देखियो, यही नाते कहे रहन जिज्जी कि सौकेरे चलो। जाओ भली भा, जानी नाई पाए रहन तब का करी हो, बादी मा खबर चला। कि नाई भैया लोग, बहिनी लोग? अच्छा बदिया मा नाई जानी पावा गा है जब टीवीया मा उ देखा गा है समाचारवा। हे मनई, थोड़ बहुत हुआ भैया तो पसा वसा के दे दियो पेट्रोल पंपवा में से ही। हाँ मनई, हमरे लोग ही बाद मा जानी पायन है, जब टूबू उबू मा समाचार चले लाग है कि काहे लोग, ड्राइवर लोग धरना करिया बाटैं। चाहे जवन किरिया खवाए लो मनई, कहो तो गंगा उठाए ली, रामो राम ना जानी पायन है। हे पंपा हे, दे दो, बहुत पुण्य पाइबो, अपने ही में से दे दो, जौन अपने घरे ले जा कते धरे वरे हुआ वो। हाँ मनई, तनी दे दे तो ले जाए के मोटरसाइकिल में डार लिया जात। अरे हमरे घर के बुढ़िए बुढ़वे कुल बेराम परा है मनई, अब बीचे बीचे में दर दवाई इमरजेंसी का काम लग जाई तो का करब? तब और का दादा, लइका भागे, कम से कम तेल फूलेला रहा है। जैसे तुम लोग जुगाड़ी हो, जुगाड़ लगाने आई हो, ऐसे पूरी दुनिया के लोग होशियार हैं। जैसे ही उनको खबर चली कि ट्रक ड्राइवर सब लोग हड़ताल पे हैं, फौरन आकर लाइन लगा करके पूरा तेल पसा के चले गए। सब लोग अपने गाड़ी में, ट्रैक्टर में, ट्राली में, टेम्पू में, बाइक में भरवा भरवा के चले गए। कहो, यस सब जने बौरान रहो कि भरा भरा लाला चला गए, हमरे लोग के बारे मा तनिक भरा नाई सोचो कि और जनता का करी। तो ई मनई हड़तलवा हटी नाई। अब का होई बहिनी लोग, कैसे निभई? भौजी हो, हमें लागत बा ना कि तेलवा है, तब ये रखावत है खड़ा होइके। जब तेलवा ना हो टंकिया मा तो ये का करे खड़ा रहता? अच्छा, तुम बड़ी होशियार लग रही हो, मतलब कि हम मालिक का पेट्रोल पंप ही छोड़कर भाग जाएं, नहीं? अरे, हड़ताल इतना लंबा नहीं चलेगा, हड़ताल हटेगा, तेल आएगा तब लेने आना। इस समय थोड़ा बाहर बाहर कम निकलो, पैदल चल लो, बाइक का इस्तेमाल ना करो ना। हो देखो, ये बड़ा होशियार है, क्यों मरत रहे तो कामे कत्ती किया ना आने आवत है हारे गारे। अरे तो मनई हारे गारे करती आने आवा गा है, हपा तपी कुछ ऐसा परी जाए तो का करे मनई? तो कम से कम घरे आपन एक जरकिन भर के डार ली है तो यार वार जाए लाग तो रही है घुसुक के तनिक दुई परग। एक बार नहीं, हजार मर्तबा समझा रहा हूँ कि चुपचाप चली जाओ, ये हड़ताल लंबा नहीं चलेगा। अगर ऐसे ड्राइवर लोग हड़ताल करेंगे तो अफरा तफरी मच जाएगी। ठंड प्रदेशों से फल आता था, सेब हुआ, चीकू हुआ, और क्या बोलते हैं वो, क्या खाया जाता है जो खट्टा खट्टा होता है? आधा बौरा देखा था मनैया। खट्टा खट्टा तो संतरो होत है, मौसमियो होत है। ओ मनई कीवी फला कहत हो का? हाँ, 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 कीवी हुआ और ड्रैगन हुआ, ड्रैगन, ड्रैगन। जी, जी, लागत है मनैया तय करियो और करियो बेचत रहा। हे, तनी ड्रैगन दियो तो हो। अरे मने तुम पगला वगला गए हो, सठिया उठिया गए हो, कहाँ से चले आए? पेट्रोल पंप पर तुम ड्रैगन मांग रहे हो? हो देखो, अच्छा नाई चिल्लानिन है, ड्रैगन, ड्रैगन, ड्रैगन। अरे वो हमरे लोग का बतावत रहे, जाओ भाग जाओ, कहूँ जहाँ फल वल बिकात हो तहाँ लियो। तब का चिल्लात रहे हो? अरे इन लोगों को समझा रहा था हो। सारा आधा बौरहा है। हमने भी जा, जब पेट्रोल पंप पर खड़ा होइके फल तरकारी के नाव लेत हो तो मनई सुन के अइबो करी। को हो मनई, ई फल तरकरिया प आग लाग है का? देखी तो मनई लुटाव परत है। तो इसीलिए तो कह रहा हूँ कि भाग जाओ यहाँ से तुम लोग, हड़ताल लंबा नहीं चलेगा, हाहाकार मच जाएगा। खाने पीने का सामान लोड होकर बाहर से ट्रक से आता है, माल कम पड़ जाएगा, लोग मरने लगेंगे। ये लॉकडाउन से भी कठिन काम हो जाएगा। तब का करे, अंट संट नियम कानून बना करत है। हाँ, सही बात है। कौनो ड्राइवर चाहे जवन ड्राइवर भए, कहूँ गाड़ी मोटर से जात हैं और कहूँ दुई मोटरसाइकिल है, दारू पी के ईयरफोन काने में घुसियर के और भोजपुरी जोरे जोरे सुनत मस्तात जात हैं और टरके और कार के नीचे आए जाए तो बेचारे टरकहा कार पीट जाए। अरे जेठानी, खाली पीटी ही नाई जइहैं, 10 साल का सजा, 7 लाख की, 10 लाख रुपया बोले जुर्माना दे बेचारे उल्टे। आ जाओ दादा, ऐसे बढ़िया है कहूँ दर दुकान खोल के जिंदगी जी ली है तब। तो ई नियमवा खाली टरक वरक चलावे वालन के ऊपर है मनई कि सबके? सबके, सबके, जे जे चरपहिया लिहे हैं सबके। अगर उनसे केहू के एक्सीडेंट होत है, तेका अस्पताल पहुँचावे। हाँ, बस कूची उठा, पब्लिक मारी डारी अस्पताले का तब तक लइका पहुँची है। आ जाओ जीजी, अब केहू का एक्सीडेंट पे एक्सीडेंट होइ जाए, और कार वाले, ट्रक वाले, सब है चरपहिया वाले उतरी का होते का गाड़ी मोटर में भरी का है, और जो सोचे न अस्पताले पहुँचाई दी, तो जनता वन्हा पहले में मारी डारी। अरे ललकी, यह होई चाहे देख लिहे, बयानवा झूठो बदली उठी, और कही उठी, "यस ना यस कहे रहन, सब समझी नाई पायो।" यह कुल होबे करी। कि नाई मनई, अच्छा नाई इहे कुल होई बाद मा कि यस नाई यस कहे रहन, जनता समझी नाई पायो, हड़ताल करे लाग्यो। अब पता नहीं, मैं जज तो हूँ नहीं कि जज का कोर्स किया हूँ। बोल लियो, तोहसे होशियार तो हम हई, आपन दिमाग लगाए लिहन। कौनो जरूरी है कि कोर्स करे रहो, जज बनो तब दिमाग रहा है? आपन दिमागवा लगाओ ही हमरे आघात। हम नहीं इतना दिमाग लगा पाते हैं, जो आगे होगा देखा जाएगा। हो, तो जौन आगे होई देखा जाए, तो हमसे सुनो बयान बदल उठी और कही जाए अबहीं नियम नाय लागू होत है। डेरवाई गए रहा जनता का, और जब जान गए कि अब बस नाई चली, तो उलट फेर कई के वही मा 9-10 कुछ बढ़इहैं आगे पीछे। मने ऐसे कह दिहैं तो दुनिया रोडे पे चलब छोड़ दी। तो जब इतनी बुद्धिमान हो, तो क्यों चली आई पेट्रोल लेने पहले से एक्स्ट्रा रखने के लिए? खुद सोचकर घर बैठ जाती कि हड़ताल लंबा नहीं चलेगा। हो, तो आगा पीछा केउ ना सोचत है? हम सोचेन केन जिस दिन 10 रोज, 15 रोज हड़तालवा चले तो आए रहन। अब जैसा और कुल दिमगवा लगान वैसे इहौ दिमगवा लगाए रहन। हे भौजी, खाली इनका टाइम पास करा जात है खड़े खड़े। हमरे लोगे दिहे उहे नाई जाने, इनका तो बढ़िया टाइम पास होत है, पाई गए मनई बतुआत है। अरे, मेरा टाइम पास हो रहा है। पूरी रात पेट्रोल लोग लेने आए थे, फिर 3 बजे सुबह से ही लाइन लगी थी यहाँ, देते देते मर गया मैं। जब खत्म हो गया तब सब लोग यहाँ से गए हैं। कहा था मर गया, मर गए तो कैसे जियत है, खड़ा है दहिजरू। आ चलो जीजी, नाई दिहे, जबरदस्ती ना लियाओ। का जनी औरो कोनो जिला मा पेट्रोल बचा है कि वहू खत्म होइ गए। चल रे दखिनहिया, जाइत ह मनई, कुल पाप तुहीं के लागे जौन नाई दिहो है, हाँ। चलो हो ललका, चलो दतुला बहिनी तुहू। हम पहले कही थे भौजी, उनका टाइम पास करत ही खाली। हाँ दादा, चलो, झूठा इतना देर तक रुका गए। अब इनको देखो, वो लोग फर्र से भाग गई, ये मुँह बाएं खड़ी हैं। हे, देबो नाई किहो हो, ऊपर से चढ़ो टपाटा ना बोलो, जान लिहो। का मने कचराई का मरी जाई का? वह तो खड़े खड़े देखी थे कि जिज्जी जी निकर जाए तो हमहू निकरी। हाँ, आई गए जिज्जी। जिज्जी, जिज्जी की थी। कोई नियम कानून बन जाता है तो नरक हम लोगों का हो जाता है। ई का हो मंगरू बाऊ, कहो भैया, ई राशन वासन खरीदे हाँ पलटू एक बोरा, तू आलू खरीद लिहा हो, और चल फिरो देखी था दादा, झोरा झंडी में कुछ धरे हैं, इहो कुल के लुटहौ मचा है का? अरे तो अलुइया अभी खेतवा में कच्चा है तो आजे थोरो ना खोद लिया बाय। तो कहन जाए खरीदिन ली, बड़ा महंग दिहिन, 5.5 रुपया ज्यादा भाव बढ़ाए दिहे अलुइया के। हमहू गए रहन अरियड बरियड आने वाला आई गए। कहत कि लोड होए होए मैदवा वैदवा आवत रहा तो वही का बरियड वरियड बनत रहा। अब माल पानी आवे नाई पाई। तो कहन दादा जाई आस्ता नाश्ता के सामान लइया, कुछो ना मिला दादा, कुल वरान है। तो ई काहे टरकवा के ऊपरा चढ़ चढ़ी बैठी गा हो? अरे भैया, पैदल जाए का हिम्मत नाई है दादा। ओहर से आवा गए रहा कि जाई पेट्रोल ले ली दादा, पेट्रोल पंप हवा घंटा भर अपन टाइम पास किहिस, लेकिन दिहिस ना एक बूंद। हाँ, तो हमरे लोग सोचा कि चलो ट्रक में बैठ के सुता लिया जा, लाइन से लाग है हड़तालिया मा। आ यही भैया ऐसे झूरा ठाढ़ बा, अरक टरक संथात हई। अब्बा जब तनिक जांगर बल बढ़ी तब उतर उतर पैदल जाब और का करब। पहिले रहत रहा तो गाड़ी घोड़ा यहाँ से कह के चली जाल करत रहन, अब सब जने ठड़िया आए हैं भैया हड़ताले मा। काव भाव चौरा पायो हो पलटू? काव भाव पाएन भौजी लोग, घाटे है, दूना दाम मा तो दीन है सारे। अरे दादा, ऐसे जो रह जा हड़तालवा तो भूखो मरी मनई, चाहे लिख के धइ लियो। अरे आनन फानन मा सही डिसीजन ली हैं। लेकिन तो एका जान लो मंगरू बाऊ, चलावा रहा नियम कानूनवा सही है, सही मा कि अब ऐसा करवाइब। हाँ, वकील तो नाई चल पाई। हाँ, तो खुदे सोचो भौजी लोग कि मने जे कमाए धमाए के 7 लाख 10 लाख बटुअरे रही हैं, ते कहूँ उर्घटना दुर्घटना होए, पुठाक दई दी है, तो आगे की जिंदगी कैसे जी है, उनके लड़कन बच्चन का का होई? और ऊपर से मान लिया एक्सीडेंटे मा वनही खत्म होई गए, तो जाके मेहरारू और लड़कन से रुपया मंगबो। अब अगर मान लियो चोटान वोटान है तो चले घुर्ची घुर्ची 10 साल का सजा काटे जेली में। हाँ, धनोस जाए धर्मोस जाए, वह वाली है। तो तू बता मंगरू भैया, केकरे सपोर्ट मा खड़ा हो? आ जाओ भौजी, तू तो जान पर इलेक्शन का चुनाव का वोट वोट डारे का केकरे सपोर्ट में खड़ा हो? तू केकरे सपोर्ट में हियो? भैया, हम तो जनता को रही, जौन जनता करी तौन करब। तो बैठी रहो यही टरकिया पर। जाइत हमहू। कहो चल फिरा, तोरे दादा मोटरसाइकिल में तेल नाई रहा, पैदल आया ही। अरे मंगरू बाऊ, पलटू बाऊ, हम सब जने पैसा बाच के रिक्शा कई के आया है, जौन बैटरिया से चार्ज होत है। अपने गाँव के ढुरकुल्ली के है नाई? ए हाँ हो, उ तो कहत बैटरी से चलत है चार्ज कई के। आ जाओ बहिनी, नाई जाने ना हमरही लोग उहे कई के चली आए होइत। अब तो हँसाई गएन, काम परे पर वही बैटरिहवा बैठ ले चली आवे। हाँ, ऊ तो नीका है, हम तो उहे कइ लीथ कहूँ जाइत है। तब तो जानो ई रिक्शा वालन का चानी है। अरे बड़ा चानी है, वहूँ कौनो नियम कानून बन जाई, देखा करो अबहीं। ऊ सब ड्राइवर के लिए बराबर रहा। जे ड्राइवर नाई हुआ, घर ही चार पहिया राखे हैं, तेहू के लिए ई कानूनवा बना रहा जौन आ है। आ हुई दादा, अभी देखो आगे आगे का होत है। का हुई, हड़ताल वापस होई भौजी, फिर टहरेउ, घूमेउ, मौज करेउ। का हो मंगरू, ढेर भौजाई लोग से मिठवावे लागे? अरे चलो बाबू, खड़ा है, अगोरत है ढुरकुलिया, और कहूँ जाबे होई। चलो, कहाँ हम कही थे रुको। सही बात है, ओकर बेचारे के बैटरी से चलत बा तो अपन चार्ज कई कई दौड़त है कुल ओर। चलो, चलो, चल फिर लपक चलो। कहो भौजाई लोग, कहो तो भेज दिया भाई ढुरकुलिया का एक राउंड, तो तोहरो लोग का उठाई ली, लेकिन ओकर दई दिहो ऐसा पैसा जौन बनी। अरे हमारा भैया मंगरू भल दिमाग लगा। हाँ भैया, भेज दिहो ई, दई देबै, रावा करावा दादा, जौन होई ओकर। ठीक है, ठीक है, तो आराम से बैठी रहो, बा भेज दिया। हे, हमरे लोग का लइ लेत रहा नहीं राशन पानी पहिलवै। अब तो दादा सतर्क रहो, जैसे ई कुल नियम कानून चलो, उससे पहिले जा जा खरीद लिया करो। और का जीजी, अमाचार्य समाचार्य मा पहिलवै से बतावे लागत है, जाने रहे उठावे झोरा लइ ले। जीजी, जब तक कहूँ ना हड़ताल हटा, तब तो दादा हमरे तो कुल चीज घटघटी पकड़े बा, ना नून है, ना तेल है, हऊ मरचा धनिया कुल वरान है। हमरे तो बाऊ दुई चार रोज चला भरे के बा जीजी। हम तो भौजी नवा नवा बसी है, जनते ही, हमरे तो और नहीं कुछ रहा। तोहरे कौन बहिनी, तू तो यहीं घुसुक का खाइ लेबू, भौजैया ना लगे। जीजी, अब से बाऊ जाने रहो। हाँ दादा, जाने है, अब ई गलती नाई होई। किया ना हमरे लोग का भाग हो तो हड़तलवा आजे भरे में हट जा करे। और का जीजी, अब हमार बहिनी लोग ढुरकुल्ली कई रिक्शा भेजिए, मंगरू बाबू बैठ के वहीं चली जात। यह साइत एक वीडियो ऐसा मजेदार बढ़िया आवा करी, तनिक सब बड़ा व्यस्त हैं, टाइम वाइम ना मिल पात है, लेकिन मजेदार एक वीडियो रोज आई।